यहाँ छेड़ ओड़ खरीदे, हमरो छेड़ बाटे न भाई, आज बेचा। दादा जय राम, बाटे भले? हाँ? अब भाई कहाँ चढ़ी? छेड़िए हम यही बेचबे। हाँ, उनकर है। अरे, तोहरा यह बेचबे? तो बिकते करो। हमरे बाटिन गहकी बोलौते चिकेन के आज बेच दिया जाए। इधर चिके आ रहे हैं के। हैं? चिके। चिकेन के आज आवे तो बता, हमहू के तो, हमहू बेचे तीन चार ठे हमरे बाटे। हाँ। बतावा तब। अब है यही चिके बोलाए है। बोलाए है? हाँ। तब ठीक है। अब भाई यहीं दे छेड़िए का पहले दाम बता, हमरो बता है। अब हम दाम वाम ना जान कैसे बेच जात है। जाने, तीन ठे तोहरे बाटिन, चार पाँच हमरे हुए। हाँ, तो दाम से ज्यादा लगे। हाँ। और दुइ ठे खसी बाटे ना, दिए दे है, उतना बियान है खसी। उतना बेचे। एक बात बा, फायदा वाला बात है। हाँ। एक माइत राखे है, आज बेचब, आवत है ना भाई, यहीं चिके। तोहरे घरे जाही की? अरे, यही तोहार वाली दिखाई दे, तो वापस चाली चलब, दिखाउब ने। पैसा वाले हैं का? हाँ। और राजू जो है का भैया? हाँ, हाँ, बड़ा हरामी है राजू। अरे, आ रहे हैं, 6000 दे रहे हैं तीनों के। हाँ। हाँ। तीनों के 6000 देत रहे? हाँ। अरे, तब हमरे छठ बाटे। चला, अच्छा, आवत है ना। काटा, हल्दी लेके। कहो यार, ए, हमें लगावा। कहो यार। केहू छेड़ ओड़ बिचावा हो? हाँ, ऐसन करता है, खिचड़ी उचड़ी के त्योहार चलत बा और बिक्री ज्यादा हो जाने। छेड़िए चला देखा, हवे दो तीन ठे दिखात हइन, बैठे हइन, आवा चला चली देखी कैसे बुढ़ो देत है, जाने। छेड़ ओड़ बिचावा हो? अरे राव, काल तोका से बोलाए है तुसे भाई। अरे काल चला गए रहे, दूसरे ओरी चला गए रहे। ए, तीन ठे है बाटिन, पाँच छठ हमरे घर बाटिन, देखा इन्हन के अगर सही लेगा। का दाम लगाया है? का रेट लेबा? रेट? इन्हन के दाम तो बड़ा महंग बे। का बा? एकर 15,000। अरे बाप। और इन्हन दोनों के 20-20 हजार। कुछ ज्यादा तो नहीं बोलत है? ज्यादा बोलत होई तो उतना कम कइ दी है। कहो दादा, 10-10 किलो मांस ना निकले में। अरे का कहत है राजू, है 30 किलो बाटे, देखत है। अरे देख रे, खसी है, छेड़ है, बकरी है? ई छेड़ है। अच्छा, ये दोनों बकरी है का दार? नहीं, दोनों खसी है। आई देख रे। खसी रखे हैं? हाँ। खसियवा, ई खसिया है? हाँ। का रेट लगाया है एकर? अरे, रंग 2500-2500 कुर्ता सिया है, तोरे समझ में आवत देखत है। तोरा कुर्ता ना खरीदे, हम छेड़ खसी खरीदे के बा। तो खसियवा ही तो खरीदबे तो ओकर कुर्तवा के दमो देख पर पहिले। अच्छा, छोड़ा बाबा राजू, तहार है कि दादा का है? अरे, हमरा ही है राजू, दादा हम एक ही में है या अलगे अलगे है? ओ दिनवा तोरे की गए रहे, वो दादा ना आए रहे ने। दादा गए रहन कतौ घूमे टहरे। एकर दादा। का रेट लगावा, सही बतावा, ले दे वाला बात बतावा। एकर? हाँ। अब 20,000 कहत है, 15 ही हजार दे दी है। देखा भाई, बताई देई, खिचड़ी के माहौल चलत बा। 8,000 तो दे। तू घुघरी खिचड़ी ले जाए के बा। 8,000। तब हम न दे। ए, चुप सारे। जाने, कुछ सोच समझ लेता है। हाउ बुढ़वा के है? बुढ़वा दादा है। तहार? हाँ। हे सुनीलवा, चलता बुढ़वा लगे कोई मैटर सॉल्व हो जात तोरे। हाँ, अब आजकल लौंडा लफाड़ी इन्हन हैं, जानते अरे, ही हैं। काट दे रे। ए सरवा, काट जिन रे। अरे त हलाल कई देब। चला, चल दादा के लगे, चला दादा के लगे। दादा, चार बजे मर गए। हाँ दादा, छेड़िए देबे? हाँ, छेड़िए हमार न हो। जय राम दादा। मारा भाई, ये बस। उ कहत रहे न, छेड़िए तार चाहत रही हम। तू लेबे? हाँ, तो सही दाम बता देता है, लइकवा तहार तनी उड़ के बोलता है। तई टोपी ओपी सही कइले। का रेट लगाइबे? धर्मेंद्र के छेड़ी है, हमार ना होए। अरे तो तुहार धर्मेंद्र बेटवा ना आई हैं का? हाँ, तो लेकिन नहीं। अरे वो बेची, हाँ, पैसो लइहे, तू बेचो, पैसो ही लेबे। पैसा ले ले, धर्मेंद्र का करियो तो गए दुकानी पे। पता ना कितने के बेचे, तू कितने जबले वो आई ही, तबले तो हमसे इनका साफ कह रहा। साफ कह रहा। ए भाई, ले दे वाली बात करा फटाक से। बहुत दुबार देखे को ले देख, चलिए, अब चला एक बाबा वहाँ। अबे यार, सोखन भैया कहीं जाए, हाँ। बुलाए हैं। तो कितना देबा? तू से बतावा जल्दी से, राजू, दाम बतावा। देखा भैया। फाइनल बतावा। एकर 100 देब, ओकर 150, ओकर 200। तब तुसे छेड़ न ले पउबो, तुसे जा दूसर दुआर देखे। ए, अब मानसो कुछ बा भाई, देखता ना, चिल्हराई के हैं तुसे सारे। दूसर दुआर देखा, हम ओकर तो गोड़वा बेच लिए 150 के। ये ठीक बोला है, ये सिखाई। हाँ। अरे, का? जा, कहो जा। भैया सुनील। का करबा, लेबा कि चलबा? कैसो मैटरवा सॉल्व करता, बूढ़ेन सल्टौते है लड़कवा के। दादा, चरवाही 100 रुपये ले जाना। यार, मार ख्याल है कि भगवान से। ए, 100 रुपये दा हो दादा, किद्दा? 100 रुपये चरवाही दे दे, छोड़ा लेके चला। खसीवा तोहार बधियो नाहीं बहन। नाहीं, बधी काहे कराई? तो भाई सारे सुखान चला जाते हैं। अरे वो मोटा है अब, ये देखत है ठंडी परत है, हम सिकुड़ा है, तनकी गर्मी है। अरे चेक करा, मांस वांस बाक रे। चेक कर लेता ना, जा, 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 जा। आवा, आवा। ना, देख कोखा ला। ओखा जिन छुए। जा, दादा। कोखा छुई दिए, बस जान लिए, तो बहन बियास खत्म हो जाए। खसीवा तो राजू ठीक बा दादा के। हे भैया, कुछ समझ लेता, वहीं उल्टा सीधा थोड़ा यार। अब तोहई बताइ दे। खिचड़ी माहौल चलत बा। खिचड़ी के माहौल चलत, तोहई बतावा। ऐसन करा, तीनों के 1000 ले ले भाई, दे दे। तब तू खसी न ले पाउबो, छेड़ उहे लेके जा, एक खे। कहो, कम देता ही, कम देता ही हो। नहीं, रेट सही देता है, अब वो सब देखा का कहा थे। देखा है दादा, बताओ, ठीक। 1000 के तनन भूसा खाए में आए हैं। अरे, जब खाई है तब ऐसन करा ने। पैसवा देई? पैसवा वैसवा देई, बतावा कुछ। कितना देई? बीड़ी उड़ी पियउबे? कहो, ए सुनील, हाँ? यहाँ आवा बेटवा। का भा? अब दादा बातचीत करत है, देखा का कहा दादा ले दे वाला। कैसन करा जाना है भाई? पैसवा नाहीं का हो? ऐसन करे, बोहनी कइ लेते, एकरे बाद जौन हो आपन समझ लेत हम सबे। उधार छेड़ नाहीं मिलत। अरे ले चला, बेचब ओचब भाई, मिलत दे। नाहीं, उधार छेड़ नाहीं बिचाती। 100 रुपया और ले ले। 100 और ले लिए भाई। जब बेची लेबा, हमसे लखते रहा तो कसे। 100 रुपया और ले ले। नाहीं, इस काम न होई, नगद कुल लागे। कितना देई बतावा? कुछ पैसा वैसा ले नन का? 100 रुपये बाटे। 100 रुपये दे दे, मनाई कैसे भाई, का का? अच्छा, ऐसन करा, कितना में देबे, एका बताया ना हमें तू। अरे, तो कत कहे 1000, तू कहे छेड़िए दे दिए। अच्छा, 1000 ले ले, तीनों छोड़ दे, अब ले। तीनों ना, एक के। अरे राजू, कबहू देखे है आँखी से इतना पैसे? नहीं तो है, कमाई तो देखे है। ऐसे कैसे करा ने? 100 रुपये चरवाही दे दे। 100 रुपये चरवाही ले ले, लड़के दे दिए, चूस वूस खा ले हैं। दे दे राजू, खिचड़ी गा रही, उतना दूर से आई है, कुछ समझा करा यार। चल पहले छेड़ देखा, 1 लीटर दूध देत छेड़ हमार। आई है बतावे। देखत है? 500 रुपये के लड़के स्वेटर पाए रहन, ओका पहिराए दे हम। स्वेटरवा अपन ले लिए तू, हम स्वेटरवा ना लेब। अरे तो जड़ाई डगरिए मत जाए, तब का करबे? ठंडी परत देखत है। घाम निकला बा, घाम निकला बा, जड़ाए उड़ाए ने। ये एक कई देब। तब भाई 500 रुपये देब। तब तू रह दे, लेके जा। का एकरे बा, कुल गलिये बाटे, देखत आ छेड़िए तहार। अरे तब भाई दूध बच्चा पिए त है, तो दूध के भाई होत बा, तो कहाँ से मोटाई जाए इतनी जल्दी? खियाए पियाए जाबा तब जाके मिले, कि तोही वैसे कुल मिल जाए, हैं? तब? ए सुनीलवा, तनी यहाँ आव त रे। भाई देखा, ले दे वाली बात करा, हम से बड़ी दूर से आए, तो 2 रुपये पाए न तो कैसे काम चले भाई? अरे कितना पाउबे राजू, तू सब छिकई है निशान का। 2 रुपये के लालच हमसे आई है। हमारा भाग जा, जाबा, नहीं तो हट जा, हम देब ना अपन। बजीर गया तो वहाँ दे दे डंडा। को भैये, अरे 2 रुपये मौसे कमाबो माता ही, तो वही लाली दौड़ी थे सबेरे सबेरे, कोहरे कोहरे, ठंडी पाला में जनता ही है। चल अच्छा, सबेरे के पहरा है, ले जा, दे, लेके जा। चला भैये, ला तीनों ने? नहीं, एक। तब ना। तो 500 में बात भई रही ने। तब गड़बड़ काम कर, तू एक के 1000 ले। ए भैया सुनील, का हो? छेड़ ला छोरा भाई, चला कैसो कैसो का हो। चला भाई। जय भगवान की। छोड़ ले, छोड़ ले। छोरा तनी, छोरा। खुटवा छोड़, थिमा तनी, हमसे ले जाए कुछ दूरी ते। छोरो है, थिमाव ले जाबा, काटे भी दे हम थमाव। अरे छोड़ लहो तनी, हाँ तक ले चला, ओकरे बाद हम ले चलते। चला दादा। ले, ले चला, ले। ला भैया। ला, ले जा। हाँका तनी छेड़िया हो। हुड़ रे, हुड़। आव, आव, आ तोर हलाली होए। हुड़। चल। हुड़। हुड़। चला हे, आइ गए अपने घरे हम। हे, छेड़िया बांध देई हो। भैया, एक खेत मिल गए ग्राहक, कैसो कैसो मुश्किल फंसाए है। ए सुनीलवा, इहाँ आव रे। सरा सस्ते में लहाय ले है, आवा। बांध दे। देखा कौनो छोरा ही नहीं हरिये से। नहीं जाते, गाड़ी बुला के लेके आओ, लादे भी दे। हाँ, हाँ, तै बुला, चल आज कुछ माल चौचक लही भी अपने हाथे। गाड़िए बुला दे, तै लादवा भाई भी दे, घबरा जे। आ, मैंने लड़कियों चोरी करके ठीक बा।